नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और सब बढ़िया है? हाँ, सब एकदम प्रधान जी ठीक ठाक बाटे। घर परिवार सब ठीक है? सब कुशल मंगल एकदम ठीक ठाक है। का घर में कुछ अनबन चलती है? नहीं प्रधान जी, एकदम ठीक ठाक तो है। नहीं, तोहार भयवा में कुछ गड़बड़ देखान है। ए प्रधान जी, हमार भयवा, यस भयवा है ना, एकदम राम लक्ष्मण के जोड़ी रहत हमार दुइ जने के। अरे राम लक्ष्मण खान रहा तो ठीक है, हमें कुछ लागत है विभीषण होइगा। नहीं प्रधान जी, ऐसा ना। अरे ऐसे ना है महाराज, अब ना जानबा। अब तोहरे मेहरारू के नाम हम कॉलोनी लिस्ट में नाम डरावत रही है। हाँ, हाँ। ओका बहुत बुरा लाग। नाही प्रधान जी, होइ ना सकता यस। अरे अब का बताई तुम्हें, लिस्ट लाके दिखाई। नाही, लिस्ट उस्ट के ना जरूरत यह है, लेकिन ऐसा होइ ना सकता है। ये ऐसे ना है महाराज, एका माने एका जानकारी कइ लिए अपने घरे में। नहीं तो ठीक है, हम चलते जानकारी बहिन करी, तुमको हाँ, बताई, तो हाँ, अगर नाम ऐसे हम होए डराए तो। दी लिस्ट में। नहीं ठीक है, देख के बताई था बहिन हम। कहो प्रधान जी। हाँ? कौन गोली देहा? अरे यार, तू नहीं जानते है राजनीति का हुअत है, समझत है? बीडीसी साइन लपर लपर करे, हम लड़बे, हम लड़बे। अब ये दुई भाई हैं, ये कबो 10 साल हमें वोट दे हैं? नहीं। ना दे हैं ना? हाँ। अब इनका दोनों भाई के हमें लड़ाई दिए का है। अगर 10 वोट इनके घरे में बाय, हाँ। दोनों परानी मिलाए के, दुई भाई हैं यहाँ, महतारी बाप है, पाँच वोट तो लाइन लेबे अपने वरिया। बहुत सही प्रधान। समझत है? यस राजनीति कीन जात है। तो पहले राजनीति सीखा, तो चुनाव लड़े के कोशिश करे।